अभी मजा आएगा ना भिड़ू। क्या नजारा है, क्या माल है यार। अबे साले। हाँ, का बुढ़वा? सुना बात है, बुढ़वा। भौजी हमसे हँस बोले बतियावे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। दिल देवरो संग तोहरा लगावे। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तू यहाँ ना, सीधा यहाँ वार कइ दे हम। का बताई, तोहार खूबसूरती देख के ना, तो हम तो इंद्रलोक के परियों के भुलाइ गए। कहाँ वैसे रहू इतना दिन हो, हाँ? आज पहली बार हमरे गाँव में साला ऐसन माल देखा नहीं। बुढ़वा, तोके बुद्धि उद्धि ना है। हम भाई बीए के पढ़ाई करके आवत ही, कंप्लीट करके। अरे तू बीए के पढ़ाई, हमहू एमए और ओमए के पढ़ाई पास कर चुका है। अगर तू कौन पढ़ाई? एमए और ओमए के। तू शहर में पढ़ाई करे हो, हम यहाँ रहरी बजड़ी में एकदम एमए बीए पास है। एक काम कर तू, यही हाथ लगे आ जा तू, यही सरसैया में चल तू। बुढ़वा, बुढ़वा एकदम सेटियाई गेलो, का लागत बुद्धि उद्धि ना। अरे बुद्धि है हमरे, अगर तू चलबू ना तो हाँ इहू के एमए बीए पढ़ा के एकदम पास कर देबे। बुढ़वा, ये कुल आवत है बुढ़वा, आ? अब चल हम घरे ओरहाना ओरहाना लेके आई तोरे घरे बताई तबे। वैसे कहाँ जात हो तू हेरिया? जात ही अपने घरे। अच्छा, तोहार यहाँ घर हम तोहे कबहूँ देखे ना, आज पहली बार देखत है। बुढ़वा के कौन बहाना करी? बहाना जिन बतावा, आवा एक चीज तोहे हम देखाई दे, और तू नहीं सरसैया में आवा। अरे आवा, आवा सरसैया में तनी आवा। हट, हट बुढ़वा, ई लगत बुढ़वा सेटिया के लगत केकरे घरे चलब ओरहाना दे। ए, हे, रुका, रुका। अरे सरवा, इतनी गजब माल कहाँ एहर आई? एके पता लगावे के पड़ी केकरे घरे खाओ। ई तो गजबई हउवे सरवा, गाँव में इतनी मस्त माल आई है। अब एके बिना सेट करे छोड़ब ना हम। चली पहले लिलगाय हाँकी, तब एहर चली पूछी केकरे घरे खा। नाही, पहले घरे चली जाब। अरे दीदी, यहाँ का करत हो? तू ही के हम कौनी बेला से लखत ही, तोके इतना टाइम हो जाए? अरे दीदी, एक ठे बात बताई तोके। का? हम रस्तवा में से आवत रहले, पता नहीं कौन एक ठे बुढ़वा रहा, हमार हथवा पकड़ के खींच ले गए। और कहा तो हम ऐसन माल ना देखे रहे दीदी, खूब गंदी गंदी बात करत रहा बुढ़वा। हमरे गाँव के मनई से बच के रहो, काहे से बहुत नतिगड़ा कुल छिनरा है। हाँ। आदमियो छिनरा है, गउँवो छिनरा है, और बुढ़वो छिनरा है। अच्छा। और कुछ ना करे ना? नाही, और कुछ ना करे। हम बुढ़वा के कैसे ससुइया में ढकेल के तब आए हैं। सही करो, हमरे गाँव में बहुत छिनरा है। हाँ। हाँ, मनइयो छिनरा है, लवंडो छिनरा है, बुढ़वो छिनरा है। एका जुल्ला तो मारे चाहत रहा। मार के सरसोईया में भाग के तबे तो अइली है हम। चला, बहुत सही करो। अच्छा, चला। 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 चला, खाना पीना खा। चल, बैठे। अब पढ़ाई वढ़ाई सही से कंप्लीट हो गया? हाँ दीदी, पढ़ाई उढ़ाई एकदम कंप्लीट हो गया। ये एक महीना रहा, ये घूमब टहरब, फिर ओकरे बाद चला जाए। चला, बहुत सही बा, ठंडी पड़त रहा इस समय, ओकरो छुट्टी हो गया, एक महीने बहुत। हाँ, बहुत ज्यादा शीतलहरी ठंडी पड़त रहा, तबे सर जी छुट्टी कर दिलन, हम यहाँ चली अइली। और करे दीदी, बकरिया बियाए वाला रहा, इनरिया उनरिया हौ कि ना? बकरी के खात हौ इनरी? अरे दीदी, बहुत अच्छा लगला हमें। हाँ, तो तू बचपन से खाए हो, तो तोके अच्छा लगा था। हम तो, हमें छुअत घिन लागा था, के काहे खाए के। अरे दीदी, तोको ना पता है, बकरी के दूध कितना फायदा है। जब जेके टाइफाइड हो जाला, उ दूधवा पिए से एकदम तंदुरुस्त हो जाला और ठिकाई जाला, डॉक्टर बतावले। फायदा हो, ठीक हो, लेकिन हमरे घिन्ना लागत है, हम ना खाए। का बताई दीदी, तोके के अब तू आई हो, तू ही लगाओ, तू ही खाओ, बनाओ। अरे दीदी, तू लगा दी, हम बकरिया के दूधवा उधवा पी लेबे। हाँ। एक महीना रहब, खा पी के एकदम तंदुरुस्त हो हाथ जाबे। होत महका था लगाए बकरी दूध। अरे बाप रे, का करी? खाना पीना बनाए है, खाए पी चला, ओकरे बाद तुका ए पतोहिया, खाना लिया तनी फट से। अरे दीदी, ई के है? बुढ़ऊ है। ये तो रहेन दीदी, ये रहे। ई के है पतोहिया? बुढ़ऊ रहेन? हाँ। ई के है? बहिन हमारी। ई बहिन तोर है? तू कैसे लेके छेड़त रहा का? नहीं, नहीं, अब बच्ची तू ठीक हो? ठीक हो तू? पूछत है। ऐसा जिन देखा, मतलब हाल तू एके छेड़त रहा, सब सही में ना कहा था। हाँ, हथवा तो पकड़त रहे। अरे पगलई हो का? अच्छा, ऊ रहा होए ना, हमार जुड़वा भयवा रहा होए, बड़का ऊ रहा होए। हम और ना कहाँ रहे। तोरे जुड़वा भाई पैदा होई गए? अरे रहा ऊ। बुढ़ऊ पूरा खानदानवे के पैदा कइ लेता ने, पूरा खानदानवे तोहार आइ गए। अरे बच्ची, तैके हम कब छेड़त रहे रे? ये नंबर छिनरा है बुढ़ऊ का। हाँ। हाँ। नाही, हम तो सोचे दीदी कौनो बाहरी गाँव का रहल होइहन, तो ससुरे दीदी ऐसे है। हमें ससुरो है, सब उसे छिनरा है, एक नंबर के। पगला है का? करे बच्ची, तैके हम नाय उतना जानत रहे रे। बुढ़ा गए, लेकिन वह ना, जब सरसों सीजन है, सरसों पकड़ाई है, राहर सीजन है, राहर पकड़ाई है, जोन्हरी सीजन है, जोन्हरी पकड़ाई है। शांत रहो, बतावत है बुद्धि हमार। करे दीदी, जब बुढ़ौती में इनकर हालत, जवानी में दीदी का करे हुई? अरे अब जवानी में थोड़ू हमरा का करे का नहीं। तो बुढ़ौती में जब ये हालत तोहार, जवानी में तो जरूर तू 36-32 पार करे होवा। नहीं, नहीं, तू ठीक ठाक हो? हाँ? ठीक तो है ये है हम। अच्छा, त कितना दिन रहबू? आई होबू, अब रहबू ना, दो चार देखा थी, देखा थी, देखा थी। उ रहा ये ना, तोहार का जाए? जैसे पूछा थई, और खाना उना दिही कि नाहीं तई? हाँ, तो खाना बनाए ही जात बा खाए ने। अरे राम रे, देखा, कितना कमजोर होई के रास्ते में आवत आवत, एक खाना वाना लिया के दे, देख कितना। हाँ, वो तो बहाना करके हाथ तो छुए कोशिश करता, हमें पता है। नहीं, देख पहले यार चेहरा कितना सुखाए उखाए गया हो, खाना वाना जो लिया, बैठ के पूछा तो बतियावा तो पहले लिया के खाना पानी पूछे के चाहे तो जो पानी वानी लेके आओ, फट से। ई रे तो पानी लेके आओ। हाँ, जो, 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 हम भाई। बाप रे बाप। ज्यादा बोली जिन, बहुत छिनरा है न। ठीक है। ये कहा था ना, रुका, हम आ जाते हैं। ये कहा था ना, तू तो हम खाली ऐसे तो है ना, पकड़ के ऐसे मजाक में खाली ना, हम सोचत रहे, देखी, तोहरे ताकत ओकत हव कि ना, अगर मान लो बाई चांस लिंगा उंगा आ जाए ऐसे, तो कैसे बचबू तू? हाँ? अच्छे, ई बात है। हाँ, ई बात है। हम तो तोहरा गलत सोचे हैं। घड़ियावा कितने तू ले रहू? 1,50,000 के रहा। 1,50,000 की? हाँ। बहुत बढ़िया, लेकिन घड़ी है। और तोहार हथवा एकदम कमजोर तू होइ गया हो, खाना उना ना खात रहू का? तू ही रहू एक महीना ना, तोहे हम अपने हाथे से खियाइब ना, तू एकदम मोटाई ओटाई जाबू ना, बढ़िया से, ठीक है? और अपने बहिनिया के बात जिन माना करा, उ कभो कभो उल्टा सीधा हमसे मजाक करत। अब हाँ। अरे नाही, उ तो दीदी के हम वैसे, हम तोहे सोचे तू छिनरा है, तब हम दीदी से कहे, नहीं तो हम ना कही। नहीं, नहीं, हम छिनरा थोड़ी नहीं, देखा तोहे कितना, यहीं रहबू ना, देखा तोहे कितना प्यार से हम खियाई पियाई, ओकरे बाद ना, तोहार दीदी कबहूँ अगर डांटे ना, छिनरा उरा हम्मे कहे ना, तू समझ लू हम्मे ना, उ प्यार से कहा था। हाँ, ई बात है ना? ठीक है, ठीक है। हाँ। और का कह जाता, तू अब आई हो ना, तोहे खूब बढ़िया से, अच्छा, का का पसंद हो तोहे खाना पीना में? हमके दाल, चावल, सब्जी, रोटी, चोखा, लिट्टी कुल पसंद हो, जोन बनाए के यही तो बतिया ही हो। अब तू वहाँ रहू, दाल चावल खाए के एकदम, अरे राम रे, एकदम का हो गई ना, तू दुबराइ गया हो। अब तू यहाँ तनी कितना दिन बिना आई हो तू? वैसे तो एक महीना के छुट्टी हमार सर जी देले हैं। एक महीना के? सही करे हऊ, बड़ा तेज ठंडी वंडी पड़े लाग ना। हाँ। अब तू यही रहू ना, तोहे एकदम बढ़िया से ना, हम अपने वाले घरे में तोहे सुताए, ओकरे बाद दोनों तीनों टाइम बढ़िया से, मतलब, अपने घरवा, मतलब, सुतू, खियाई बुआई बढ़िया से, बनवाई बनवाई, पंचमेवा मंगवाई देब, ओकर सोठौरा बनवाई देबई, ओकरे बाद का कही जात ना, बढ़िया से तोहे पिसुआ उसुआ बनवाई के पियाई खियाई ना, तू एकदम मोटाई उटाई के एकदम तगड़ी होइ जाबू ना। ठीक, ठीक। हाँ, तू आजू से ना हमरे वाले घरे में सुतू ना, ठीक है? ठीक। हाँ, ई यही रहे। आवा तोहार दीदी अगर कुछ कहे ना, तो कह दू, "बुढ़ऊ बहुत अच्छा है ना।" हाँ, हाँ। ओकर और पढ़ाई लिखाई बढ़िया चलत रहा ना? हाँ, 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 कुल बढ़िया रहा। ठीक है। तू ओई बगल रही, बगल का करे आया? अरे दीदी, नाही दीदी, बुढ़ऊ तो दीदी अच्छा है, हम सोची ऐसा ना। देखा, बतावत है ना। दीदी, ना। कहे ना? ऊ दीदी बढ़िया है ना, हमें कुछ खाए ना, पिए ये का। तोहे कहा था, इतना बतावा, तोहार बहिन रही, हमें बताए होतू तो हमें एक लाख रुपया ना भेजे होई? अरे हाँ दीदी। हाँ, बहुत बढ़िया है। हाँ, कितना बढ़िया। और का, देखा कितना कमजोर होइ गई है, देखा कितना करिया हो जात हाथ होत इनकर। हाँ, ठीक है। ये हम कहत रहे ना कि पानी का कह दिलिए, चल हियाँ खानो खा ले। अरे, खाना वाना नहीं, अब का कही जाता, सीधा तई लिया, दूध दूहि के, ओकरे बाद का कही जाता, हमरे मुँह डब्बा में रखे पंचमेवा, तुरंत ही पीस के पिसुआ बना के पियाओ। एक काम करे ना, तू ही जा दूधो दूहि के लिया, पिसुआ बनाई दे पी ले। अच्छा, हाँ, चला, तोहे दूध, केथक दूध पिए तू? बकरी चल जाए? बकरियो के दूध पी लेला, खसियो के दूध पी लेला, लोटा लेकर। भैंसियो के पी लेला। खसी ना देता दूध, खाली बकरी देत है। खाली बकरी? हाँ, खसी ना देता बच्ची। बड़े हाउ, लेकिन हाफ माइंड वाला बुद्धि बा। बात तो सही है। खसी दूध देता। हाँ दीदी, हमें ना पता रहा। हाँ, जैसे बोलत रही, मुँह निकल गया। एक काम करा, तू जा लोटा लेके आवा, हम ले जाए के जाते, ताजा दूध दूहि के ले आवत है, तब हाँ, ठीक। जा फट से, हाँ, हाँ, तो भाई चला ना। ई बैग का करे गड़ुआत हो, कापी किताब यहाँ रख दे। अब तू आई हो नहीं इलाहाबाद से, अब तू यहाँ रहू, तोहे बढ़िया से चला, हम एकदम अपने हाथ। हला तब जा, मैं और काम हो जाती। हाँ, चला, चला ना, हम ताजा दूध निकालत है बोकरी, चला, अब। चला। हाँ, आवा, चला। तई दूध जल्दी आया। अरे, तो दूहे जात है का, वहाँ धरा थोड़ी ना। चला, चला, चला। चला, बाप रे बाप, तू आई गया हो, तोहार हम सेवा में कमी करब? चला। हाँ, चला, आवा, आवा, चला। आवा, चला, आवा। गोटू, चला। हाँ, आवा, ताजा दूध तोहे पियाई थी। हे लोटा पकड़े, हर बोकरी लियाई थे। अरे। चला, आज दूध मिली पिए के। आवा, आवा, आवा। वो ताजा, ताजा। हाँ, पकड़ा हम दूही। अरे राम रे, दूध तोहे दूहे उहे आवत है कि नाय, सीखे उखे हो कि नाय? हम सीखे अलावा हम ही दूह दे। आय, तब का, तब आवा, आवा, आवा। अरे बाप रे, हाँ, दूहे के तो चाहबे करे। रुका, पगहवा फंसाऊ का, तनका छोड़ाई दे। ए, अरे ये छोड़ा रे, हेरिया से। हाँ, चला, हम पकड़े हैं, चला, चला, दे रे दूध। हाँ, दे तो आज आई है हमरे बेटवा के सड़ुआइन, दूध का कही जात है, निकाला। अरे हाँ। बुढ़ऊ, बस लोटा भराए वाला है। बढ़िया दूधे त आवत तोहरे, हाँ। बुढ़ऊ, तुम्हार बहुत ख्याल करब। अरे तोहार एकदम पूरा ख्याल करब, तू टेंशन जिन ला, हाँ। दूधे, हाँ? दूधे का? हाँ। हाँ, बस, हाँ, आ रहा है। इतना बच्चा पिए ना? हाँ। हाँ, लेके चला, लेके चला, लेके चला। चला। लेके चला, हाँ, बच्चो पिए लग ना, रहा है, हाँ। पिए, चला, आवा। अरे देखा, गिरे ना। हाँ, दा, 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 हम लेके चलते हैं, आवा। आवा, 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 फट से आवा। एक काम करा ना, हला, फट से जा ना, घरे में पी के तब आवा। घरे में पी के आवा, फट से, नहीं कौनो नजुरा खजुरा दे है, तो नजर लग जाए तो। अरे साला, चला जना, उहाँ सरसों छेड़े रहे, अब आराम से मस्त एकदम पटाई लेबै, खूब खियाई पियाई, हमार कुल काम धंधा करी। पी भाऊ। आवा, आवा, अरे हाँ, ठीक रहा कि नहीं? आवा, दे देत है पतोहिया माज दे, आवा, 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 आवा। ई कहत है ने, अब पी ले हो, तोहे एकदम टेंशन काहे लोटवा तू ले घूमता, हम कब से हेरत है? अरे, ती लोटवा लेके गए रहे, उहे तनी छेड़ी के दूध पियावे, एन्हे चिन्हत है तै? नाहीं, हम तो ना चिन्हत। अरे अम्मा, नमस्ते, नमस्ते अम्मा जी, नमस्ते। अरे, ई का कही जात है, अपने बच्ची के सढ़ुआइनिया है। तो हमें का पता, हम अरे, उ आई है ना, जैसे इलाहाबाद रहत रहे, हमहू ना चिन्ह पाए रहे, तब चिन्ह गए। हल, अच्छा, जा माज दे, और ई कहत है ना, जा, अच्छा, तोहसे का हम खुदे व्यवस्था कुल कर देब, जा, जा, बैठा, आप खटिया बैठा, पहले आराम करा, ओकरे बाद बतावत है। अरे, यहाँ जे भी आवत रिश्तेदार ना, हम बड़ा ओकर इज्जत करीत है। तोहे जवन चीज चाहे ना, तू एकदम बिंदास बोलू जिन। अरे, हम जिंदाबाद है, बेटवा हमार ना होत का, ओसे का, हम तो तोहे सेवा करब। हाँ, तोहार एकदम पूरा भरपूर ख्याल रखब, रात दिन तोहार एकदम बढ़िया से अच्छे से ख्याल रखब। तू आई हो अब, समझ ला हमरे घर के मेहमान ना आए, तू हमार समझ ला जैसे मेहरारू वैसे तू। एकदम तोहार ऐसे ख्याल रखब। का कहते हैं बुढ़ऊ? मतलब जैसे मेहरारू के एकदम ख्याल रखी तो ऐसे तोहरा रखब ख्याल, एकदम बढ़िया से खियावे पियावे में कोई कमी थोड़ी छोड़ब हम। हमरे घरे रोज का केहू आवत है, अब तू पता ना कितना दिन कबहूँ आई, हम तो तोहे चिन्हते ही ना आ रहे पहली दाएं जब देखे। अब जान लू कि तू अब जान गए तो अब का हो गई कि तोहे खियाई पियाई तबे ना हमार नाम होए। हाँ, बुढ़ऊ, ताकि बहुत कमजोर आ गेल है। हाँ। बहुत चक्कर उक्कर आवत है बुढ़ऊ। चक्कर आवत है, एक काम कर तू ने, चला तू का कह जात है, तोहार हम हाथ गोड़ ना एकदम मालिश कर देबे ना रात उत में एकदम बढ़िया से, एकदम तू एकदम टनाटन हो जाबू ना। हाँ। ठीक ना? हाँ, ओकरे बाद का कही जात है, अच्छा अच्छा खियाई पियाई, और का केथऊ, तोहे केथऊ का अगर टेंशन रहे ना, हमें तुरंत बोलू, तुरंत और पूरा बुढ़ऊ करब। बताई, हमरे जींस ना बाटे, बुढ़ऊ में खे जींस दिया है, तो ज्यादा ना 2000 के खियाई। का तू बात करत हऊ? तू यहाँ आई हऊ, तोहे चलब जौनपुर वाले पुले पर, शाही वाले पुले पर लिया के चलब ना। कौन? अच्छा, जौनपुर वाले पुलवा पे, हाँ, जहाँ सब वीडियो उडियो हाँ, हाँ, शाही वाले पे, वहीं चलब, तोहे दिया देब। अब इलाहाबाद में तू लागत पढ़ाई करे हो, ना कुछ खरीद पाऊ ना? नहीं, टाइम ना मिलत रहा बुढ़ऊ। रे। तू टेंशन जिन ले, अब तू यहाँ आई हो, तोहे जवन चीज चाहे, तवन हम देबै जानू। तू खाली जवन हम कही, उ करत रहू बस एकदम बढ़िया से ना। आजू से हम तोहार व्यवस्था, अपन बिस्तरा, तोहार बिस्तरा हम अपने घर में लगाई देत है, तू ही सुतू, ठीक ना? और तोहार दीदी देखा इहो कहिहैं कि नहीं रे, तो छिनरा, अब जैसे का हउवे कि अब लड़का हमार गा हउवे कमाए समाए, आए रात उत में, तो जनते हो तोहरे दीदी के लगे सुते, तो तू वहाँ सुतबू तो उन्हन डिस्टर्ब होइहैं, तो तू हमरे किहाँ सुतू, हमरे लगे, ठीक ना? का बुढ़ऊ, तोरे लगे? मतलब हमरे वाले घरा में, ई कहत है हम। ई बतावा हमें तू, हाँ? हमार दीदी तो मान ला जीजा जइहैं, अबे चला जइहैं। हाँ। अब तोहरे लगे अगर तोहार बूढ़ा जइहैं तब? अरे बूढ़ा हमार सुतत हिन उहाँ भैंसी वाले घरे में, हम सुतते आए माँ जानू, ओ उहाँ सुतत हिन, हमने थोड़ी सुती थे एक लगे। अब तू आई हो, तू ही सुतबू आराम से बढ़िया से हमरे घरे वाले में। बताई, हाँ। त हमें तू अपने बूढ़ा के लगे सुताए दिया, तू बुढ़उआ काल आराम से सुतिया एकदम। तोहे पता ही ना है तब। भैंसी वाले घर हम सुती रही, ओकरे बाद का कही जात है, एक दिन भैंस घूम के उनके मुँहे पे हग दे रही। तोहरा मुँह पे हग दे, तब का करबू? अरे नाहीं, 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 बुढ़ऊ, तुम तो रही। हाँ, तो वही बात कहत है। और उही ले ना है, एक दिन का कही जात है, सुती रही, घूम के भैंसिया बोकरिया कुल उनके ऊपर मूते रही, एकदम भीज के रहा पूरा साड़ी ओड़ी कुल। जाए के तुरंत एकदम रात में जाए के नहाए के पड़ा। अब बतावा, तू वहाँ सुतबू त बतावा, गोबर ओबर हग दे तोहरे मुँहे तब? नहीं, नहीं, बतावा। हाँ, तो यही के नाते हम कहत है, हाँ। और तोहार कहाँ गए बहिनिया? अबहीं आई ना, कुछ आने की का लागत दुकानी उकानी के? हम सोचत ही बुढ़ऊ ने कि जब तक हमार दीदी ना आओ तो चला हमें चाट ओट, एकदम फुल्की उल्की, चाउमीन वाउमीन, पिज्जा बर्गर चला बुढ़ऊ। तू का बात करत हऊ? हम अबहीं ही 15 मिनट और बकवास करब, मतलब, जैसे ऊ का बुढ़ऊ बकवास? मतलब बतियाई तोहसे अबहीं ही। एकर मतलब तू बुढ़ऊ हमें पटावत है का? हमके लगत हो, हम जात ही। अच्छा, नाही, उ त गजब हो तोहे। अच्छा, ई बताओ, तोहे दूध पिया है कि ना? दीदी! अब दीदी के अपने बोलाई, जान रहे अब हाँ, अच्छा, ई पहले बताओ, दूध पिया है कि ना तोहे? पिया है कि ना? हाँ। हाँ, तब अब हाँ, तोहे, हाँ, पंचमेवा के जाने पीसे कहे, उहे पीसत होए ना। एकरे वजह से, हाँ। और तू एकदम टेंशन जिन लेवा कर। ए, देखा, आओ गई, बोलाऊ है तू। कैसे बोलाई रे? अरे दीदी, वैसे बुढ़ऊ मेवा वापी। ऊ कहत है, तू पीसू है ना, या देखा ढेकरत है, पी ने दूध है, न पिया है ना, एकरे वजह से। बकरी के दूध कच्चा है? और का, उ सेहत के लिए एकदम। अरे दीदी। अब वहाँ से देखा, इनकर हाथ हो देखा यार, चिकनाए उकनाए लाग बढ़िया से एकदम ना, एक नंबर एकदम। उ चिकन हवे के, बचपन ऐसे नहीं हुए रही तब ऐसे। तू नाई समझत हऊ, अगर इनकर तनी से ऐसे गलवा छुई लेबू ना, तुरंते एकदम लाल होइ जाए। जब एकदम पीहे दूध ना, एकदम चेहरो फूल जाए, एकदम मस्त एकदम। जानू? हाँ, तो बुढ़ऊ छिनरा हबे करे। नाही, पागल हऊ का तू? ई ना, कितना कमजोर है, उहे बतावत है। हमें बाजारी लिया के चल के गलवा ले जाता है, जब पहले हम नींद रही, जब चुम्मा लेने, तब वो गलवा लाल हो जाए। हाँ, हम लग देखी का? बुढ़ऊ छिनरा। मतलब जैसे तब हम छोट के रहे, तब हमार दीदी लेत रहा। अच्छा, हम सोची, अरे तब वो लिपस्टिक लगाए के लेत रही, तबे लाल हो जात रहा। अरे तो पहले ही नींद के रही, तो हमरो बियाह ना भरत, कहाँ से लिपस्टिक लगाई? अरे अब जमाने में सब लगावत ही। एक काम करा ना, तो पीसी नाई का है नहीं बिना? का? उहै पंचमेवा। कहाँ बा? देखा, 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 देख ला, अब तोहरे बहिन होई ना, काहे कि डिब्बा में रखा हो गई हमरे घरे में, लेकिन हेरे ना होए, कतौ और गई होए। अरे, इनके घर में पूरा हेरे, कतौ मुँह से लेड़ी इतना लौकत है, तो कतौ पाँव लौकत है, झूठे भरमावत रहेन का दीदी? हमें तबे से कहत हन तोर दीदी मेवा पीसे गेलो, किशमिश पीसे गेलो, छुआड़ा पीसे गेलो। अच्छा, तू ई बतावा कि हम तोहे दूध पिया है कि ना? चल जाब घरे। नहीं, सुना, सुना, पहले दूध पिया है कि नहीं तोहे? हाँ। हाँ, तब इनकर ए का वही खियाइन पियाइन, तोहार बहिन है ना? ई बात सही हो दीदी। पूछा। तू हमें लगे आइबे ना, तो बुढ़ऊ संग घूमे चली गयो, बकरी लगवावे चली गयो। घूमे का, दूध लगवाए के लियाए, पियाए तुरंते, नहीं देखा? हाँ, तो हम खाना बना के रखे है ना, खियाए बिदा। अच्छा, जा लियावा, तब हम और तोहार बहिनी एक कन खा लेते, जा लेके आवा, जा। तू पहले बुढ़ऊ, आपन हम तोरे में खाब ओब ना। काहे? तोहार जूठा के खा, कुकुर जूठा के खा का? हम कुकुर है? हाँ? हाँ, तो अब तोहरे मतलब उहे कुकुरे रहत है तब ना। काने बुढ़ऊ? अरे, देखा, तोहाई इतना खियावे पियावे बिना बात करते, तू ओकरे ओरी से बोलत हो, तब जा हम तोसे बोल रहे हैं। हाँ, तोहे कुल चीज हम दियावे कहत है ना, हर एक चीज। और तब जींसवा दिए बा ना बुढ़ऊ? अरे हाँ, कुल दिए, जींसवा ही ना है, कुल कपड़ा दिया दे तोहे जितना कहबू, जानू? हाँ, कुल। हाँ? कुछ ना, उ जैसे ये कहत रहे, कुछ खाए पिए बिना व्यवस्था कर दे, हाँ, हम कहे, दीदी, हाँ, भूख लगत रहा। हाँ, इतनी बेला दाल, चावल, सब्जी, रोटी बनाए खाए ले, शाम को मुर्गा उर्गा आए, बने। अच्छा, का तोहे पसंद हो, का? मुर्गा की खसी की, और का होत है, मछरी, जवन कहा तवन। मछरी दीदी, मछरी जौन तल के एकदम कढ़ाई में। एकदम तू टेंशन जिन ले। आज हम नदी में जाबे ना, ओकरे बाद मारत है ना, तू वही ताजे लियाई, तोहे फ्राई करवाई के तब खियाई ना। हाँ, एकदम बढ़िया से। बहुत बढ़िया है। हाँ, ओकरे बाद का कही जात है, तोहे का पता, अबहीं के 1 तरीकिया के पार्टी देहे रहे ना, 1 तरीकिया के 15 किलो मछरी लिया के बनवाए रहे, सबके हम कहे खा सब बिंदास एकदम। कौन 1 तरीकिया के? अरे 1 जनवरिया के। और हम कहाँ रहे? अच्छे नया सलवा हाँ, के नया सलवा के दिन। जब 2025 लगे वाला हम कहाँ रहे? हाँ, तू तो अपने भतारे के साथे अपने घरे में बर्थडे मनावत हऊ, तो अब तोहे का बताई तब दीदी, तो हमें लगत भुलाए गेलो, हमें ना बोलाए। अब ना खाई, ना मछली लगे, ना जाई, ना बनाई। अब सोचे तब का नहीं पता रहे। नहीं बुढ़ऊ, जानो? हाँ, तोहे एकदम हम खियाई, एकदम बढ़िया जानू, लेकिन जवन कहा उहे करू ना एकदम। हाँ, अब एक काम कर तू, चला अपने खेतों ओरी घुमाई ले। हाँ, चला। हाँ, चला। दीदी, तनी घूम घूम के आवा। हाँ, बुढ़ऊ दीदी बहुत अच्छा है। हाँ, दूध। हाँ, तो बुढ़ऊ से दूरे रहो, इनके ज्यादा बात पे जिन चले। नहीं, दूध दूध पियाए हैं, अब इनके, अब आराम से घूम लेंगे, तनका पच जाए ना। हाँ, चला, आवा, चला, चला। बुढ़ऊ ज्यादा लगाव जिन लगाव, पछतावे का समझ लो। नहीं, नहीं, बुढ़ऊ ना, अरे, हाँ, हाँ, तू आवा, चला, आवा, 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 आवा। ए, देखा से।